जितना तो टाइट नट ना, उससे ज्यादा टाइट तो मिस्त्री लेके आया है तू एकदम। अब का करबे? कैसे जाम करवाए हैं यार, एकदम मारे हैं पाथर होइ गया है, कस दे हैं कटे। खोला, एक काम खुले। करता ही पानी मारा बताई। का लखात ह, ठंडा होइ गयो है मुड़वा, खोलब का लखात ह भाई तू? एहपा डावे के ना कहे, एहपा नटप कहे डावे क्या? तोका कतो जगह ना मिला है, काहे गेहूं सेहूं बनावे के है? कहाँ जाए बनावे, बतावत हा तू? अरे ले जा तू बहरवा पोर्चवा बना ले, तो कौनो दिक्कत रहा का तोका? बहरवा बहुत मनई है भाई, घूंघट काढ़ के हुआँ बिन ना पाइत हम गोहूँ। मेला टेला जाबो, गोलगप्पा कहबो का घूंघट दे, तब तो दिखा जाता है। मारे ही कबाड़ करती है का ना दिखाता है तोका? गोलगप्पा खाई तो गोलगप्पा ना खाई, जोन चला है बोले तू। फालतू हमरे रंज जिन लगो, बता रहे, समझू नहीं, मारे हैं एकदम कबाड़ कइ दे बाटू। हम कहते गोहुआ बना के साफ कइ दे, कौन कजुआ कहे इतना तउआत है तू? मतलब एका हम साफ करे कह दे तोका हम तउआत ही हैं? हम कहते ही बहरवा जाए के बना ले तो कौन हर्जा होइ जाए तोका? हम कहत ही इही बना ली तो कौन तोहार नुकसानो होई, बतावा हमका। हम कहते हमका तेल लेके हुआँ बा रखा बाटा, कौनी जाए मारे कबाड़ तो गाजे है का दिन हाथ होए का बताई हम। अरे तेलवे लेके तो की चढ़ के चला जा। हाँ, चला जाबे करत, ओकी चढ़ चला जा, बैठी बाटू। ले आवा, ही भूसा गांज दे का होती, ही चक्की गड़वा देते, ही पीस लेकर, ही बनाई लेकर सब। काहे ढेर बरबरात हा? बरबरात हा। तोका सब बहरे त गेहूं बनावे जिन जा, बड़ी घूंघट काढ़े वाली बनी है, तोका चार मनई देखत हा। ढेर के बरबरा जिन ना, अभी धऊ दे, बनौबो ना करब, तू बनौबो करबे। तोका कमरत जनात ना हियाँ का होती। गर्दा हियाँ पर हम कहते पछोरत या गर्दा जाए, दिवाली में बैठ जाओ, तो बैठ के एका तू सोचू कबो? अरे चल तई साफ कइ दे, बरबराता ढेर के। बहुत साफ कइ दे, देखत है का होती। कतो हियाँ गर्दा ओलिया रहे, कतो हुआँ ओलिया रहे, साफ कइ देइहैं। नहीं तू साफ कइ देत है। चलिए, जा खाना लेके आवा। खाना खतम होइ गया। अरे ऐसे कैसे खाना खतम होइ गया? अभी हम खाए ना है। जैसे काल 1000 का सड़िया लेके तो लगे पैसो खतम होइ गया, वैसे आज खानो खतम होइ गया। ठीक है, खतम होइ गया, कौनो बात नहीं है। का हो रमेश भाई, बड़ा लाठी ओठी लेके चलता है? हाँ यार, का करी, यहीं अपने गाँव में दो तीन ठी कुत्ता हमका देखत हैं, बहुत भौंकत हैं, वहीं बरे लाठी लेके चलत ही। अच्छा। का हो? हाँ? तू हमका कहता है ना? तोका ना कहत ही, होश में होइ जाया। तब केका कहता है यार? एक जवाब तू हमका हाँ या ना में देहा। बतावा। तू कुत्ता आहे कि ना है? ना है। तब काहे चिढ़त आ फिर? जहाँ जाता चला जा, कि मिलिहन मारब गोड़ टूटिन जाए। का कहा? अरे यार, हम कुत्ता कहत ही। जहाँ जाता है, तू चला जाया। कहाँ ही लाठी उठी ले घूमता होई? एक ही कुकुर पगला गया, तोका पता है कि ना कुछ? का उ हमका बताए, का पगलात गया है तो? अरे बहुत भौंकत है यार, वो सोचे जहाँ मिले तो मारब गोड़वा टूट गए। आ देखे ना, गोड़वा तोड़े के चक्कर में ना तोहरो धर के कतो चबाए ना तो 14 सुई लगबो करे। तो हमा का सात सुई हम अपने लगवा ले, सात सुई तू लगवा ले है। केथक सात सुई हम लगवा लेबे? अरे सब चीज में जब आधे के हिस्सा है तो हमा ना आया है। अरे तो बतावा था आधे के हिस्सा है तो जमीन जायदाद में है, बतावा था हमा है सुई में तोरे। अच्छा। कानून करता ढेर के। तै जा यार, पानी लावा यार भाई तो। एक ही यार नल गड़वा ले जानता, उतना दूर मजा ना आवत जाए में। अरे यार, जब हुआँ सामाजिक नल गड़ा है, तो कौनो जरूरी है जमीनिया छेद कराऊ घरा? अच्छा। कहो ए। हाँ। काहे के पनिया भरत है? पिए बरे। अरे पिए बिना त भरत है, का हमहू जानत ही, पानी न भरे देब अब। काहे न भरे देबे आय? अरे नलका हमरे दुआरे गड़ा है और काहे का? ई नलका गाँव मध्य के सब दिन पे ही भरब। हाँ तो सब दिन पे हम आ तोहार जमत रहित पिए दिन, अब न पिए देब हो। कैसे न पिए देबे आय? जब हम कहा दिन नलका विधायक दिन रहन, का कर अपने दुआरे गड़वाए ले है? हाँ विधायक दिन रहन तो अपने दुआरे गड़वाए ले होते, आहे जगह। ओमा का उछरवा गड़वाए ले फिर? हाँ, उछरवावे अपने उन्हीं बाबा के ले लियाए आए, जौन अहन आए। सब दिन ही भरे, ही पियब। ना भराई देब यार, तू बात करता है। बाल्टी बहाए ज नहीं, मारा फूट गया बे अबहीं। अरे तो निकारब लाठी त बेड़ो कई देब, बता देत ही। ई मतलब थोड़ी है यार, दुआरे अपने गड़वा ले पिए न देबे। हाँ, ये हमार नलका होइ गया। पानी क्यों रोकत है? पानी के रोका भाई, ये तू अबे रस्ता में काव कहा हमका? तोहका ना कहे यार हम। काव के का कहा? तू हमहिन का कहा था, बस सामने कह नहीं पावता, बोली ना निकरती है तो है। हाँ, तुहिन कहे जा। हमहिन का कहा है? हाँ, ना भरे देबे पानी। हाँ, ना भरे देबे यार, जा। हाँ, यहाँ पानी के रोका है, ले ले, पी ले। हाँ, पियब तो है ये। चला, यहाँ बल्टा ले। ए, तोहका लटकाए है, चले भी ना के बस हुआँ ऐसे शांत खड़ी है। ए, तो बिजली मंगावा, चला ना, देखत यह गर्मी कितना बेहाल होइ जाता है हम। ऐसे ना चलबू तू। ए, देख, जैसे चलत है कोल्हड़ बनावे वाली चाक चलत है, वैसे नेनहू चलत यहाँ। और हवा ना लागत है। कौनो दिन हमारे मूड़ सनका, त ऐसे न पकड़ा भातवा, त ऐसे खींच ले, पूरी पावर हाउस चलाए हमरे दुआरवा। तब तो चलबू तू। पावर हाउस बाद में खींचे, पहले के चुल्लू गड़वाई ले। का भा? पानी के मना कइ देहेन। उनका इतनी हिम्मत यार, पानी के मना कइ देहेन यार तू। हाँ। हमका बताया ना है? तोहका बताए, इसको दुकान पे उधार ना दे तो पानी कैसे भरे देइहैं? एक काम करे, कोनो मिस्त्री है रे, ओकर मुंडी जौन हो खुलवा ले, बताई, विधायक जी नल देहे लगा के, समझे? अरे कहे तबो ना भरा दिस, बाल्टी बहाए दिस। का कहत है, मिस्त्री है, ओकर जौन मुंडी है ऊपर खोल के घरे धइ ले, सामाजिक नल अटे उ। चला ठीक है। खड़ी रह शांत तू। कहो जोखू काका, जोखू काका। हाँ भैया। बहरवा उबे। का बा? एक ही मूड़ी खोले के रहा। केथा का है? केथक मूड़ी तू खोलत है? अरे यार भैया, मतलब कोर बाला वाली मशीन खोली थे, ओकरे बाद नलका मूड़ी खोली थे। हाँ, तो नलका खोले ये है। कहाँ बाटे? आओ चला, वहीं है सूरज दुआरे। अच्छा। ले ले, पे रिंच फाटा लेके हाँ, रुक जा, 1 मिनट रुक जा, आवत है। चला। मिस्त्री ही मूड़ी खोले के है। अच्छा, शांत रहा। हाँ, तनी जल्दी करे। ठीक है। लगावा एक ही। तू मिस्त्री इतना दिन से काम करता है, कोई ढंग का सामान ना बनाए है। आहा यार, औजरवा है। हाँ, औजार है। ओ मिस्त्री। हाँ। हँसियो मतलब साथ ही ले रहा थे? अरे भैया, कुल काम लागत है। अच्छा। देखो, खुलक नहीं। चला, इके जल्दी खोला। का हो, कतो भाग कहाँ का है डेर कुमारा? पता ना, आए तो रहे ना। कोई नहीं, मिस्त्री के पाया। हाँ। ये नट वट खोल लेइहैं ये। अरे यार भैया, दिने भरे में 500 नट खोली थे हम। हमका नाहीं लगा तू 500 नट खोल लेत होबे। अरे यार, तोहका का लागत है? हमका ऐसा लगा तू नटे में 500 बार रिंच फंसावत होबे। हम काम करके दिखा दे, तब बात करे आगे हमसे। खोला, खोला भैया, खोला यार मिस्त्री, तू यार काम करत रहत। या देखा, ऐसे नाचिया तहाँ। देखा ना, अंडरवियर फाट गया है। अरे यार भैया, थोड़ा कम बोला करा तू। अरे यार, इनका समझावा, बर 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 ना है फालतू। तू काम करे दे यार मिस्त्री के। अरे यार, काहे का हम हाथ पकड़ता ही का यार तू? मुँह तो बार बार पकड़ता है। मुँह ना कहबे भाई, सब पकड़ता ही। खोला का लखा था तू हमका? काम करा मिस्त्री। जितना तो टाइट नट ना, उसी ज्यादा टाइट तो मिस्त्री लेके आया है तू एकदम। अब का करबे? यार, कैसे जाम करवाए हैं यार, एक ही एकदम मारे हैं, पाथर हो गया है, कस दे हैं पेटे। खोला, खुले। करता ही, पानी मारा बताई। का लखा था घूर के, दिमागवा ठंडा हो गयो तो नटा खोला। एहपा काहे पनिया डाल, जौन ऊपरा डाल दे तू। तो हमका का पता का, हम जानी कहा था पनिया डावा, हम जानी दिमागवा तो गरमाई गया है। अच्छा, ये बताओ, ये के हन होए? बड़ा भाई है हमारे। यार, दिमाग के यार, ये खराब है, का लागत? दिमाग खराब ना, कि दिमाग बहुत रहा, भौजी नहीं जैसे चूरन चाट डाई हमरे। यार, तुहार भला करे, ऐसे ऐसे हमरे साथे लिया रहा था। खोला, खोला मिस्त्री, पनिया पड़ा है। एस ढंग के औजार एको ना बनाए। कहो, का वाई होता है? का होता है का? सामाजिक नाला हम आपन खोल के पूरा मुंडी लइ लेत ही हम आपन। अरे यार, ऐसे कैसे खोल लेबे बताओ, ता दुआरे हमरे गड़ा है। अरे इंची से खोल लेब और कैसे खोल लेब? फालतू ना बोले, बता देते ही। नहीं, का करबे? अब भाई ये उखाड़ के लागब मारे ना। एक बात बताई, गदर का सनी देओल ना होइया, ये भैंसे खूंटा उचारी ना पउता, आया है का उखाड़े। तू आपन मुंह बंद रखा, ठीक है? काहे बंद रखी? पानी काहे ना भरे दे तू? ना भरे देब यार, दुआरे हमरे गड़ा है नलका। अरे तो विधायक जी पूछत रहे, जहाँ सरकारी जमीन हो हुआँ गाड़ दी, लेकिन तू कहे नाहीं, हमरे घरे गाड़ दे, सब भरे आइए, ना मना करब। हाँ तो सब भरे अबे आवत है, नाय मना करी, तुहिन से एक मना करब। काहे मना करब? हम आपन हिस्सा मुंडी खोला हो, तू मिस्त्री, तू का मुँह लखता हियाँ रे? ऐसे कैसे खोलबे यार? रुका, फोन लगाई बताई वही। अरे तो यार, जब मिस्त्री यहाँ तो का करबे? फोन लगाई हमका दे, उनका बोलावे। अरे थाने में फोन लगाओ, लई जाए के वहीं, वहीं नटा तोहार से खोलिहैं। तो का मतलब है? रहे दे यार, फिर रहे दो मिस्त्री। नहीं, खोल लिया यार। रहे दे, भाड़े गाड़े काम दे हमका तोका। चला मिस्त्री, धरा सामान, रहे दे। चला, रहे दे और का। अरे खोला, बुलावत ही, बात कैले है। अरे रहे दे, बस काम दे और का, चला हो। सामान ले मिस्त्री, चला जल्दी। चला जल्दी। भाई यार, जल्दी तू हूँ यार। ए यार, लेबे। चला, भाग, चला। चला। ए, हाँ। एक है समनवा। ये बाबा कस ले। बाबा कस ले का हुआ? आवा। A few moments later. ए, मसवे चौंक चौंक अइहें चली जइहें। खनवा लाई खाबे? जब सुबेरे झुरवाई ले आ, तब तोहे खनवा हम खाबे। जा खाई ले, आराम करके सोवा तू बढ़िया से। चल के खाए ला, बहुत ज्यादा बना ना, ना अभी झुराबे रतियो भी तू, अभी दिने में झुराना है। तो रतियो में झुराई लेब, जा। जिन खा रहा है दे। हाँ, जा सोवा। लल्लू, ए लल्लू भाई। का बा? हियाँ उबे। खड़ा होके काँव काँव करे है। हाँ। कहा था एक ही कथरी ले आवा, एक ही चदरा, एक ही तकिया। का भा हुआँ पहुड़े के? अरे हुआँ चिउटी काटत है यार रात में। ऐसे बताओ तो जाना भौजी हुआँ रात में बिस्कुट खात ही, चिउटी काटत है। अरे यार भैया, दूध पियत ना, मीठा हल्का चीनी डाला रहत ना, उहे आ कहते ऊपर अड़ाई जात, उहे चिउटी आई जात है। हम कुछ लाउब ना, चाहे सोवो चाहे पहरा दे। चलिए इनका हम कथरी और तकिया लाइ दे। भैया ससुर नाते फालतू ना बोले। ओए तोरी टाठा की, अरे तोरे परिवार के छेड़े ही क्या बे भौंकत हते? का हटा भैया? पता ना का खड़बड़ान बहुत तेज। चलो देखी तो। तो ई का करता है तू? कसरत करता ही, और का करता ही? अरे तोका और कोनो जगह ना मिला है? ए, और जगह मतलब का, अनियोर में जाई? मतलब खाना ज्यादा खा लेने में पचावत है तू। खाना को खाए ना, ना आज उपवास करता है, खाने खाए आई ना, झूठ बोलता है। के रोसैया का ई? नहीं रोसैया ना, टाठा की सब माँज के हुआँ धरे, हियाँ निकालता रहे, देख लाया चोरा के खाना खाए। हमका लागत हम गलत जगह आई गए यार। गलत जगह, नींद में चले बीमारी है का तोरे? अनिया और ये का भाई? ना एकदम दोपहरिया गनकत ये है। आए हाँ हिया। अनियारो इनका ना पता है।